नाही करबै चूल्हा चौका, नाही माजिब बर्तनवा, सुना ए बहिनी। नाही करबै चूल्हा चौका, नाही माजिब बर्तनवा, घूमे घूमे खाबै बहिनी, मांगी मांगी खनवा, घूमे घूमे खाबै बहिनी, मांगी मांगी खनवा, घूमे घूमे खाबै बहिनी। फूका परा जाए बहिनी माया, के चले हमरे बनावे एक घंटा बैठ के, हमार खाना वाना बनावे के मन नाहीं कहत। गएन दखिनही खेत ठाट से मांग लाएन, और चलत ही बैठ के खा लेबे चुपाई मार के। अब बढ़िया पहुँच जी के सौ पंखा लगाइ लेबे। हाँ नाही तौ का करी, चली हुआँ एक घंटा चूल्हा फूकी, अपना सब जनी घूमे, हमरे उतना ना जांगर फालतू बाय। एक घंटा बनाई तो कहूँ खाए के बाई, अच्छा मांग मांग खाई ली, छुट्टी मिले। हाँ, मांगे से भले बा कि बनाए के खाए से भले बा, अपने घर का खाना बचा रहे, धाना गेहूँ चौरा सब कुछ बचा रहे, नहीं तो खर्चा होइ जाए बनाए बनाए खाबे खाओ सबका। तो सुंदर खाना महकत है, महकत तना बढ़िया बा तो खान केतना अच्छा लागे, बतावा तू ही बहिनी हरा, खाए के देखी तो तनिका। का बताई मोर बहिनी, गटइये मटक जात था, जल्दी जल्दी खात है। अबहीं के जाके हमार टंकी फुल भय। अब चलत ही चुपाई मार के पेट सुहराए के सोब। फूका परे जाए खाना पीना बनाउब चलाउब। चूल्हा चौका बर्तन आबू सैया हो हम करब ना, नैहर कई हम हई दुलारी एतना सांसत साहब ना। रोज रोज खाना पीना हम ही अकेले बनाई कहे, हई अपने मर्दा के कमाही लजाई कहे, खाई अपने मर्दा के कमाही लजाई कहे। नई झुलनी के छैया बलमा दुपहरिया बिताई लिया हो, यही झुलनी के छैया बलमा दुपहरिया बिताई लिया हो। चार महीना रानी गर्मी के दिनवा, चार महीना रानी गर्मी के दिनवा, चुअई ना देबै पसीनवा। हे जान तुहई बेनिया डोलाई देबै हो, हे जान तुहई बेनिया डोलाई देबै हो। यह देखा, इनका दशा देखा, मटका न गदा है ऊकर, टांग ऊपर का केहे सोती हैं, टांग ऊपर का केहे। घर खेते से आन के चली कहेन, दुई कवर खा ली तो भूख लागी है, तब तो कही काहे नाई खाना नाई लइके आई। ई टांग फैलाए के सोवती है। यह देखा, इनका दशा देखा दादा, तब तो कही काहे नाई खाना लइके आई, ई टांग ऊपर का केहे सोवती है। खेते से आन कहेन चली चार कवर खा ली, भूख लागी है, तो इनके वंघई लागी है। कि अरे या मटकी, खानवा देता हूँ। अरे या मटकी, ए मटकी, गदही बेच के सोवती है का ई हथिया? ई गोहराया न जागी, ई का हमें लगता लतवा से मार के जगह परे। मटकी, जा गदहऊ, जा भैंसियऊ, इह सोवाई है। जान पड़ता से उ फटफटा फिटफिटिया चलावत रहे। जितना सोत ना ओकर दूना मुँह डुअलत हन के भैंसियऊ के। हमार गोहार लगाए बाटे, सोवा भारू के बाटे, हैं? अरे लावा हमका खानवा दइ दिया, तो सोवा वही लागे तोरे सौनार लागा है जौन। लखा, चिल्लाया जिन, एका बताए दीत है। समझ गया कि नाहीं? हमका चिल्लाया ना करा। का जानी केतना जोर जोर वाला बाय करत है। का रहा तोरे घरे जौन बनाए के धई दी? तू का दई दी खाई लिया, का धरे यही बनाए के? अरे मटकी यार, कुछ रहा बाय ना हमरे घरे का? साग सब्जी ना रही, दाल नून ना रहा, गेहूं चाउर ना रहा, आटा पिसान ना रहा। जैसे घर खाली भई गवा तो कुछ बनवाइन का ना रहा। नहीं, मारे शौक के ना बनाएन, तू ना जाने। मारे शौक के बनाएन ना। मारे भूख के पेट में मारे चूहा लटत है, का करी? लखत लखत सोई गए ना बही के। कब से इंतजार करता ही तोहार, तोहार पता नहीं ना, तोहार पता हुआ है। बतावा का बनाई, का खवाई तुमका? कुछ धरे हुआ लाग वह बनाई। अच्छा, जात ही लइके आवत ही, चला बनावा उठ के। जान गऊ कि ना जाई साग सब्जी लइके आई जल्दी से। हाँ, हाँ, जा जल्दी लइके आवा तू, हम चलता ही बनउबे। गए बहिनी, लाओ फिर एक आध नींद, तब तक जब तक हमें मार दी, ये गुफ्फा सोइली। अरे मटकी, या मटकी, अबहीं तो सौतिन यहाँ से। हे भगवान, यह मेहरारू से हम और कच्चा आइ गए ही दादा। देखत हा भैया हरौ, जगाइ के गए न का ससुरी का। ई अबहीं सौतिन यहाँ है। अब बतावा हम काव करी। ए मटकी, मटकी। का है चिल्लात हा खपड़िया पे? का करी, नींद लाग गया, सौबो न करी का तोहरे मारा? का करी, तोहरे नींद लाग गया? चली हमहीं बनाइ ली का खानवा? एक दिन तू ही बना लेबा त कौन बड़ी बात होइ जे, आय? ये मटकना, हमहीं त रोजे बनाइत, कवन तू रोज बनावती हा? हाँ, तू रोजे बना के तीर दिया तहा, देखत ही। जितना बनावत है, तना मारत चिल्ला चिल्ला के पेट भर दिया थे हमार। चल मटकी, चल हमार संती त खेती बारी कर। अब ते हमार संती चल बहिरे बहिरे टहल कर, हम तोका बना के खवाउब घर मा बैठे बैठे। बहुत तोहार जीव भी आइ गबा खाना बनावत बनावत ना। देखत हा, देखत हा केतना दुबर आइ गएन, हाथ गोड़ हमार केतना पातर आइ गए एकदम। सीते से होइ गएन एकदम। तो कुछ जनाए नाय पड़ता है। चली थी चक्कर आवत है हमरे। गिर पड़ी थी खटिया पर से। खड़ी हुई तो। तू मटकना काला भरियो। तोहार हथवा गोड़वा पतराए के देखे त ना पातर लागत यहाँ। तरी मोट यहाँ। बतावत यहाँ हथवा गोड़वा पतराए गा। ए लखा, हमका चिल्लाबा तब हम पहुड़ जाबे का जान ले हा। बस। हे मटकी, हे, जा, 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 बना दे, बना दे मटकी। त हमार मटकी है, त हमार जान यही, चल बना मटकी, चल। भूख लाग गया है मटकी। चला ठीक है, बहुत फुसरी न फरा, जात ही बनाए देबै। हाँ, फिर बनाए दे, त बखेरू काका बलाए हैं, कौनो काम आ रहा, उन्हें के लगा जात ही, अब्बे आवत ही। चला बना के धरा आलू एक पराठवा। जाई बहिनी, जाई बनोरे के अपने बना दी पराठवा, नहीं अब्बे आए त फिर चिल्लाई। आधा घंटा होइगा बनाए के लखी ता, कचौड़ी जुड़ाई जाती है आलू के। ज्यादा कन्या गुस्सा लगो है, बलिया खाए छुट्टी पा जाइए, है नाही तो। से हमरे भूख लागी है कब से, हमारे के महकती है, बढ़िया सुंदर सुंदर कचौड़ी बनाई है। एक आठी चीखी तो देखी तो, नीक यह है कि नाय। आह, बहुत बढ़िया महकती है। जा, अब छुट्टी पाए गए, सब खा लेहन। जाता है चुपाई मार के पेट सुहरा के सो। जा अपन छै करे। ए भगवान, ई मटकी तब और हमका अब तक कई देहे बाय। ऐसे कहन खाना बनाए, फिर पहुँच के सोवतिया है। मटकी, अरे या मटकी, भैंसिया गदहिया, अरे उठ जा, नहीं ढकियल देब तोका खटियावा पर से। का है, का है चिल्लात है? बतावा का है? अरे मटकना बनायु खानवा कि पहुड़ी नहीं हो, परेठवा बनायु अलुइया के, कि सुअवती नहीं हो? कैसे अलुइया के परेठवा? मारे बीती पात मचाए बाटे। ए भगवान, त हमार दिमकवा चाट लेहे बाटे, हम का बताई? तोका आलू 2 किलो दई के गन, 1 किलो धजे चुर जाए, आलू पराठा बनाए डार। त कहाँ रहिस, का करत रहिस, ना बनाई? सारा दिन त सौबी करत हिस का? तोर नींदिया के आँख के बटन आए। ए लखा, आलू धरे नहीं चुरत रही ही। पता नहीं कवन आलू रहे, चुरत, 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 चुरत भुअर होइगा। लइगन दयान अलुइया के भैंसिया के हौदिया में। चुरबाई ना आए भाई। हम कहें जा बनौबे न करबे अलुइया। जान गया? पहले खड़िन धरे ना चुरित, फिर आई लगा का काट काट धरे। तबो ना आई चुरी। हम कहें अब चुरौबे न करबे। हम का करी का करा? का तू जाना का करबा तू? अगर फालतू में चिल्लात है। तो चला ठीक है, जाता है दुकानिया पे समोसा वमोसा खाए के पानी वानी पी लिया भाई हम। ए, समोसा खाए जाता तनिका हमरे ता चार छह समोसा ले आए, अच्छा? ठीक है, ले आओ भाई। अब हमरे मारे भूख लागी है गए। चली देखी तो केहू घरे बना हुए, तो चली दोबारा के नंबर मार दी, मांग के केहू खेली खाए। का बहिनी चटकीला, का हुआ तहा हो, चाउर पछोरतिया का? हाँ बड़की जीजी, का करी, चाउर हमरे चुगरा पछोरा पछोरा ना रहा, हमरे चाउर में बड़ा पाई पर गए हैं, घुन पर गए हैं, कीड़ा आइ गवा चाउरा, ऐसे बिना पछोरे ना छोड़ सकित बड़की जीजी। एक तो हम कहन ला पछोर के धइली छुट्टी में यही। और तोरे लड़िकवे वड़िकवे ना देखात हैं, सब पढ़े वढ़े चला गए हैं का चटकीला? हाँ, बड़की जीजी के धान के बनाए खवाए के पठाए देहन, चला गए पढ़े सब। चला बहिनी, भले बा, के धान के पढ़े पठवाइन के चाही। घरे में रहिए, खेलबे करिहे, हरी हरी अनुवादिन करिहे। आ स्कूल चला जा, छुट्टी रहत है। ए चटकीला बहिनी, एक ठी बात कहवइया रहेन तुमसे। अब बतावा बड़की जीजी, का बा? कौन बात या, का बतावे आइया? अरे बहिनी, ये कहत ही कि खाना वाना अगर हुआ तो कुछ दे तू, भूख बहुत जोर लागी है, खाए ना है ना। हम कहन जाई देखी चटकिलिया बनाए हुए, मिल जात त खा लीत। का बताई बड़की जिज्जी, थोड़ा पिछड़ गयो तू, आ थोड़ा पहिले आई होतू तो भले रहत है। गदहरा सब खाए खाए स्कूल चला गए, आ जौन थोर के बचा रहा, कहूँ खाए लेहन। खाना वाना है ये रन बड़की जिज्जी, तू पछड़ी गई, का करी? जा भतार काटव नहीं के, यस खाना बनावत हू कि ना बासी बचे ना कुत्ता खाए, केहू और दोबारा पहुँच जात घर मा ना पावे खाए का, ऐसे बनावा जात है। तो आयन बहुत आशा लगाए के कि चली देखी का पता मिले तो खाए ली केहू खिया। ललका बहिनी, अगर तोहरे हुआ तो तू चल, तू दे दे तू खनवा, ई चटकिलिया भतार काटी सब खाए लिहिस। बड़की जिज्जी, हम तुसे का बताई, हमरे तो सब खाए लिहिन, गेदहरवा जितना बचा रहा, दोबारा बचा रहा, वहू खाए लिहिन। हइये ना, नहीं दीत बड़की जिज्जी, फुरे कहत ही। का भतार काटा, तुहू नाहिन कह दिहू, आज हमें खाइन का न मिले, का कहूँ। ऐ देखब दखिनाही खिया तो मिलबे करे, जा भतार काटू, तोरे खिया बैठबे न करबे अब। का बहिनी दखिनहा, खाए लिहू का खनवा? नहीं बड़की जिज्जी, बैठी यही खाए। कहाँ घूमे बहिरानी, और बतावा? अरे बहिनी का बताई, खनवा हुआ तो दे तू, हमहू खाई चार कौर, भूख बहुत जोर लागी है। का बड़की जिज्जी, थोड़ा पहिले आई हो तो तब भले रहता है, मसे आधा तुहू के दई दीत। और जवन रहा लड़के खाए खाए लिया तो गया, तन बचा रहा, एक हम बैठ गए खाए। अब जुठार दे है, हमार जुठवा खात हुआ तो खाए लिया। जूठ खाए पतई मसे आधा दई दी, खा तू, और का बताई। जा भतार काटा, जा, तोहरे नहीं नहीं आग लाग गवा बरी गवा, तोहरे खाना नहीं ना। आज जहन के घरे जात ही वही के घरे कुड़ुकी आई बाय, वही के घरे ना न बचत आज खाना हमारी ताई। आई चली जा, तोहरे घरे कबो ना आउब। घुट्टा हा। वहीं के खाइन वाइन तो तनिका जाए पेटवा उचियान। चली देखी त घरे आज समोसा चटनी खाइन दबाए के बैठ के। का भैया बनवारी, कहाँ घूमत हा हो? अरे यार, मिल गया रहिए मा, लौते तमाकू माकू किंचा खवा देता तो जाइत घर का। तोहरे लगा का उतरे रहे ना, तो चल रहिए मिल गया। हाँ, लिया तमाकू माकू खा लिया, कहाँ घूमत हा? भौजी के देखी ता हरी घरे घरे का जनी कहाँ बरबरा भुनभुनात घूमत चली आवती हैं। तू का देखी ता तू हियाँ घूमत हा। का बात है भैया? ये का कहत हा सुखे? हमार मेहरारू कहाँ घूमत है? हमार मेहरारू घर छोड़ के कहूँ जाबे नहीं करता। झूठ का बोलत हो? अरे यार बनवारी भैया, ना तुम्हें विश्वास है, जा देख लिया। कहत है, देखो, सही बोलता हूँ, तू गलत बोलता हो। सही है, हमार मेहरारू घूमत ये है। हाँ, हाँ, जा देखो, जा देखो, ता मेहरारू घरे घरे घूमत है कि ना घूमत है। मटकी, अरे या मटकी, कहाँ गई मटकी? लागत है सुखवा सहिए कहत रहा, सहिए कहत रहा, ई मटकी घरे घरे घर दुआरिया दियती है। देखी ना, ई मटकी कहाँ बाय? आज रहा मटका, तहार टंगरिये तूर दिए बा, घबरा ना। गयो मटका ना, आइ गयो चुप्पे, फिर तो सोइ गयो। हमका देखते मान, तू मटका ना घरे घरे घर दुआरिया दियत है, तो सोवत यह मटका ना भैंसे गदहे हो। कौन भतार काटी कहती है यहाँ कि हम घरे घरे घर दुआरिया दियत यही? की बा कहत है? की बताए से तुमसे? एकरे खिया गए रहे मटका ना, जहाँ घूमत रहे उहे कहत रहा। चला पुछाई, जहाँ जहाँ गए रहे तू। हर दायु नकचा आओ बा, तू लाई लिया मटका ना, रोज रोज के दुलार तहार एक दिन में दी झार आज। आह, अरे राम हो, अरे माई रे, मार डारत हउ छिन्नी काटा बनवरिया। अरे राम हो, केहू बचा लिया बहिनी। ले लिया मटका ना, बहुत तो रोज रोज घूमत रहो, चूतिया बनाए रहत हूँ हमका ना। जितना बोली तना, उतना तो हमरे खोपड़िया पे चढ़ के बैठती हो गदहे हो, मटका ना भैंसी हो। आप तोहार आज मस्ती दूर कर दिया, घबरा ना।